कौन तरकीब, बताओ? सुनो, 2 लाख रुपया लागी और तोहार काम होइ जाई। अच्छा, 2 लाख तो कौनो विधि से भरोसा कर लेब, मगर का अगर ना भय तो? अरे ऐसा ना होई, उनका महतारी के हम टिंगा पा देब, हम संतोष पागल थोड़ी होई मर्दे। जाओ तो 2 लाख रुपया के इंतजाम करो। ठीक है, हाँ। तोहार काम होइ जाई। हम तुरंत करी थी। एक होता है पुलिस वाला, एक होता है गुंडा। का ताकत हो इतना बुरा? ज्यादा वो मूड ना खराब करो, डिस्टर्ब कर दिए थे वो आए के। मने हम पिक्चर देखत रहे तो का आके डिस्टर्ब कर दिए थे बे? का यार, का गुस्सात रहे? कौन पिक्चर तू देखत रहे? हम ना जान पाए, तो बताइबो कौन पिक्चर देखत रहे हो? पुलिस वाला पिक्चर देखत रहे ना, और कौन पिक्चर देखत रहे? पुलिस वाला? अरे मोबाइल से पिक्चर देख के कोई पुलिस वाला बन जाता का? तब और का हो? पिक्चर आईपीएस बनी का है, मैं तुम्हें नहीं मालूम का? अरे मोबाइल ये देख के तो पिक्चर देख के तू बन जात हो आईपीएस ऑफिसर, पढ़ाई लिखाई आदमी कई के बनत है, ठीक है? काहे क्रिकेटर बिना पढ़े लिखे क्रिकेटर बन जाते, पहलवान बिना कुछ करे पहलवान बन जाते, तो हम आईपीएस नहीं बन सकी थे बिना पढ़े लिखे? के अखड़ा में जाते लड़त हैं। तुहूँ मेहनत करो, पढ़ाई लिखाई पे ध्यान दियो। भाई मर्दे, हम वैसे बन जाब आईपीएस 2 लाख दे के, तुम्हें का मालूम? जाए तो तेरे बप्पा से कह दी। ए, जा जौन करवा को कह ले, भाग, हम ना डराई थे, हमरे बप्पा से कहिए, जा। ठीक है तब। आप भूल रहे हैं कि हमारे ऊपर टोपी पर शेर का एम्बलम होता है। ये मूड खराब कई। मिश्रा जी के अरे यार, सब्जिया लेबे रहेन, का भाव दिए थे बहू? ले ले भाव। हाई ही भिंडिया का भाव है? ले ले, ले ले, 40 रुपया किलो है। के इतना महंग है भाई? अरे कुछ भाव ताव सही कइ लियो बालाजी। ले ले, कम लाग जाए भाव। ये फोन ही दिखाऊं पीएल जी यार। हेलो। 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 हाँ मार साहब। अरे का बहुत आज लड़का पढ़े वढ़े ना आया हो तो कैसे आईपीएस बनी हो? पढ़ाई तो कहा रहा, जाइत है पढ़ाई, बस्ता उस्ता लइके निकरा रहा तो। वही पिक्चर देखत है तो कैसे आईपीएस बनी? ऐसे बनी, पढ़ी लिखी नहीं मर्द, कैसे बनी? पिक्चर देखत है, जाइत है, सारे हम बताइत है पिक्चर देखे खातिर इतना फीस दीत है। भेजित है मार साहब, टेंशन ना ले। हाँ, आईपीएस बनी है सर वो घूम के। अरे सारे हम बताइत है, पढ़े लिखे के नाई घूमत है, आज पटक पटक के मारब। पिक्चर देखत है, कहत रहा कि बहू की पिक्चर देखत है, इतना गलत, हम पैसा दीत है पढ़े वढ़े, पिक्चर देखत है। ई कहाँ आई है? का करत हो यहाँ? वर्दी पहनूंगा, पुलिस वाली वर्दी पहनकर असली हीरो बनेगा अपुन। पिक्चर देखी। पिक्चर देखत हो? पुलिस वाला। पुलिस वाला? हाँ। तोहे स्कूले भेजे रहेन, मास्टर फोन किहे रहेन, तोहार लड़कवा नाहीं आए है। स्कूले से आएन, कब्बे ने। स्कूले से आए, तब फोनवा कैसे करे रहे? त देखा, जात वात नाहीं है पढ़े में, लागत है पिक्चर देखे, पुलिस वाला पिक्चर देख के का कइ लेबे? आईपीएस बनब। आईपीएस बनबे, पहले बैठ आराम से, बाप होई, हाँ? हाँ। आईपीएस बनबे? हाँ। तो पिक्चरवा देख के आईपीएस बन पइबे कि पढ़ लिख के बनबे? पढ़ लिख के केहू कुछ नाहीं कइ पावत है। केहू नाहीं कइ पावत है? हाँ। डिग्री चाही पढ़े के, बगैर डिग्री के आईपीएस बनत है? काहे? क्रिकेटर बन सकत है बिना पढ़े, पहलवानी वाले बन सकत है बिना पढ़े, तो अरे हम बन सकित है बिना पढ़े? वहाँ डिग्री काम है? कौन पहलवान के डिग्री है? काहे? बताओ। पढ़े के उन्हरे का पढ़ ली है, तब वो वकील में पहलवानिये करी है, तो पढ़े अरे लिखे बाबू, सरकारी नौकरी नहीं, सरकारी होए, सरकारी के लिए डिग्री चाही। तोहरे दिमागवा में भूसा भरा है, हाँ? जाथे पढ़े कि नहीं जाथे? नहीं बा, मास्टरवा बहुत मारत है, बहुत खराब। मास्टरवा मारी तो हम मारी, चल, चल, जा, चल, लड़कन का खराब करत है, अपनो खराब है, चल भाग। जल्दी जल्दी चलो, नहीं तो सर जी मरबो करिहैं। बहुत हरामी मास्टर है, मरबो करत है वो। ना जल्दी चलो। कहाँ रेहान, कहाँ, कहाँ? जाए थे पढ़े। पढ़े वढ़े ना जाओ यार बे, कन्ही मास्टरवा मारी से बहुत बुरा, मैं बहुत हरामी जानत हो। कमो तब ना लिखे हैं। कमो ना लिखे तब तो और बढ़िया, ना जाओ तो बहुत मारी, जानत हो बहुत हरामी है। तू तो मर्दे हमें डरवाए देहो। डरवाए का, हरामी है ये है। अब तो हम ना ही जा पढ़े। ना जाओ, कम से कम ना जाबो तो घरा खेलबो कूदबो। जब पढ़े नहीं जाबो तो तू आईपीएस कैसे बनबो? अरे हमरे पास दिमाग है। कौन दिमाग है? ना? हाँ यार, बड़े बढ़िया दिमाग है। हाँ, चलो। हाँ, चलो। तोहरे जाओ, हमहू रेहान जाइत है। चलो, बड़े बढ़िया प्लान है। अरे दिमागवा तो बतइबो मर्दे, का दिमाग लगाए हो? हम बताई? पहले जाओ ना, मास्टरवा के बेटउवा के कपड़ा ले आओ, हाँ। या मास्टरवा के, और फिर अपने घरे जाओ, एक ठो मोबाइल चुराए लाओ। तब हम तरकीब और आगे बताई थे तुम्हें। ठीक है, तब हम ई कुल जाई थे, कइ लाई थे। हाँ, जाओ, जल्दी जाओ। जाई थे, तुरंत जाई। चली थे, विशाल भैया कहे हैं कि कपड़ा चुराए लेहो, यह मास्टर के घर है, जाई थे, वही बेटवा कपड़ा चुराए थे सबसे पहले। यार, बड़े गड़बड़ है, कैसे चुराई? अबहिन तो केउ नाहीं देखात है, यह मौका है, लाओ झपक ली, चाहे जौन चुराई। हाँ, ये भाई तो अंदरवा बैठा हुए हैं, कहाँ जान पाई हम। भले। चली थे बाबू विशाल भैया के लगे, कपड़वा तो भर भर लेहे हैं, अब चली थे। का भवा रे? हाँ, ले आए जौन जौन कहे रहो तू। कपड़वा वो ले, मोबाइल ले आए? बैगवा में फेंकला है। कौने चैन में धरे रहन, याद नहीं आवत। है हिम रहार लागत। जल्दी देखो। ए, लाओ तो लुकवाओ, लुकवाओ, जल्दी लुकवाओ, मर्दे। ले आओ, बस इतना जानकारी, मोबाइलियो लाओ ना, देखी। मोबाइलियो हाँ, है। मोबाइलियो। चलो, चलो, बैगवा बंद करो। कर दो। चलो, तुम्हें तरकीब बताओ। चलो, रुक जाओ, वाला बैगवा बंद करो। चलो। चलो, अब बताओ तरकीब आगे। मैं से आई गएन यार, नहाए धोए के, अब चली यार, चाय पी I चौराहा पे, दशहरा रहा, छुट्टी रहा, चलें घूम आएन। लाओ समोसा वमोसा मंगाओ। हो, अरे शिवम भाई, का हाल है? बढ़िया है। और सब बढ़िया है? सब बढ़िया है। तो मने कैसे आवे के पड़ा? अरे यार, दशहरा की छुट्टी रहा तो हम कहेन चले गाँव घूमे आई। हाँ। और फिर आए होटल में, हम कहेन चाय वाय पी ली तब तक। हाँ, रोज चाय मंगाई थे, दो चाय ले आओ तो हो, तीन नहीं, दो नहीं, तीन ले आओ, तीन ठो समोसा। और कहो गाँव का हाल चाल? अरे सब बढ़िया है। अरे जानत ना, एक ठो और बहुत गाँव बहुत दूर, का बताई तुहें अब। का भवा? इतना परेशानी झेली थे हम ना। अब पूरे गांव वाले और परेशान है। विशाल है एक जने, एक जने रेहान है। आईपीएस के तैयारी करत है। अरे अभी छोटे छोटे कितना ज्यादा आईपीएस बन जइहैं। अभी देखो तो रहा कहाँ, सोचत है कहाँ रहे के। ऐसे कुल होई अब गउँवा में यहाँ। अरे अब का कहा मर्दे, जे दिना भर फिल्म और पिक्चर देखी, हाँ। ते आईपीएस बन पाई? अब बताओ, मोबाइल देख देख अब सोचत हैं आईपीएस बन जाई। तो मोबाइल देख के आईपीएस थोड़ी बनी। सबका नकल कई के हमहू पिक्चर देखी तो हमहू पिक्चर में थोड़ी ना बन जाब। नहीं बन जाब, सही है भाई, मेहनत करे पड़त। तब और मने का। मेहनत करबो तबे बनबो। अरे मर्दे, जंगलवा में कहाँ ले आए हैं, आईपीएस बनइबो? अरे चलो हम बताइन ना हन। बताओ कुछ, अब बतइबो करो। अब वो जौन है मास्टर, कपड़वा निकाल के ही धरो, अठुआ ही धरो, अठुआ है निकाल के जल्दी जल्दी धर। कौने वाले में रहा? ये वाले में। अठुआ ही धर दियो। ठीक है। अठुआ आओ, आओ अब ताई। अठुआ ही धर दियो। अब आओ, अठुआ और चीज बताई। अरे विशाल भाई, कुल धरे काव होई, काव तो प्लान लगाए? धरे काव ना होई, रुक जाओ, हम पेशाब कइके आई थे तब बताई थे। ठीक है। अब एका जौन हम मार दिए बे, तब लगाई मास्टर के लगा फोन। यहाँ आई मास्टरवा, कपड़ा वपड़ा परा है, और उते घरे में का 100 नंबर पे पुलिस तुरंते बुलाइब और तुरंते फंसाए देबे का कि मार दीसी, कान कौन लौंडा जात रहा, जौन है मार दीसी मास्टरवा। तब उन सरऊ चल रही हैं जेल में, अब हमार ऐस रही, अब तो आईपीएस बनी जाब आराम से। तरकीब कत्ते कहत रहे हैं, तरकीब बताई? हाँ, बताओ। यहाँ रहो। हाँ। गयो सरऊ, चित्त होई गयो। जाओ, अब हमार छुट्टी है, चली। हेलो मास्टर जी, अरे तहार बेटौआ जौन है जंगलवा में आए रहा, कहूँ भेड़िया उड़िया ना उठाए ले जाए, देख लियो तो फटाक से, नहीं तो उठाए ले जी, हम ना जानी थे, हम देखे न, इतना बताए सके थे। हाँ, आओ जल्दी। अब 100 नंबर पे लगाई थे नुकर। हाँ इंस्पेक्टर साहब, अरे हमरे यहीं रेहरा जंगलवा में जौन है, अट्ठू मास्टर रहा, अट्ठू लड़का कत्ल कइ दीसी, तुरंते गटई दबा के मार डारीसी। आओ जल्दी। हाँ, ओका जेली में ले जाओ। हाँ, अब मजा आई, अब चली चहिया होटलो पे आई तो कोनो बात। और सब बढ़िया, वो कुल छोड़े परेशानी वरेशानी, हाँ। अब अपन अब तोरे बक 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 बंद कर, तू पहले बताओ हमार 50,000वा कहिया देबो? अरे यार, दे देबो बहू यार, चालू मान है, जल्दी जल्दी में और नवरातन चलत है, जाना तो यार, दे देबो पैसवा, ऐसे कोनो बात ना है, 2-4 दिन में रुक जाओ, दे दे पैसवा। अरे दे दिहे पैसवा तहार, जान तो परेशानी में आए हैं, कुछ समझा करो। तहरे बतिया खातिर समझ गए हैं। ठीक है, कुछ सोचा करो, दशहरा आइ गया। आईपीएस बने के चाहे, इसे चाहे जौन होइ जाए। अठो चाय ले आओ तो हो। लाओ चहिया, जल्दी चहिया लाओ। का हो, सुने हैं तू आईपीएस बने के तैयारी करत है? हाँ, वो बने के तैयारी करत हन यार, मगर कौनो जुगाड़वे ना है, भर्ती उर्ती ये ना है, कौने हिसाब से बन जाए? तोरे पास कौनो तरकीब हो तो बताओ। हमरे पास कुछ जुगाड़ है। कौन? 4 लाख रुपया लागी लेकिन। बा यार, भर्ती उर्ती ना है, जानत हो यार, तबो। अरे तू गांव समाज के यार, तहार व्यवस्था कराए दे, 2 लाख तो 4 लाख नहीं तो 4 लाख रुपया लागी, साफ बताए दे जौन का तू साहब। चलो 4 लाख में 2 लाख दे दी। चलो ठीक है, 2 लाख दे दो। चलो, ये मनई है, चलो आगे चलो, बैठो भाई। चलो। कौन तरकीब बताओ? सुनो, 2 लाख रुपया लागी और तहार काम हो जाई। अच्छा, 2 लाख तो कौनो विधि से भरोसा कर ले, मगर का अगर ना भय तो? अरे ऐसा ना होई, उनका महतारी के हम टिंगा पा दे, हम संतोष पागल थोड़ी होई मर्दे। जाओ तो 2 लाख रुपया के इंतजाम करो, ठीक है, तहार काम हो जाई। हम तुरंत करी थी। यार, वो पढ़ल लिखल जाता नहीं, लड़का होए कि का? 2 लाख रुपया दे दो। 2 लाख रुपया? हाँ। का करबे 2 लाख रुपया? दे दियो, पढ़े लिखा बाबू, का कर तुमसे और का मतलब, 2 लाख दे दियो बस। अभी तक ना उम्र रहा, ना हाइट, ना कुछ, आईपीएस के तैयारी करत रहे, अब तू 2 लाख रुपया लेबो? दे दियो बस तुमसे और का करे। हम नाई देबो, अब इतना मारब हम, तहार दादा कमाई नाई धरे हैं, टेम्पू चला चला मेहनत कइके लाई थे, तुम्हें दे दी 2 लाख रुपया, जा उड़ावो। अच्छा ना दो, ठीक है। जा। कमवा लागी ना, जब बनब आईपीएस तब पता चली। हेलो मामा, हाँ, जौन हम मैं चाहत रहा 2 लाख रुपया, कुछ भय ना है, वो है दादी की तबीयत खराब होइ गई ना। हाँ, जल्दी भेजो, भेजत हो? हाँ, वही नंबर पर भेज दो। चलो ठीक। हाँ, हाँ, रखो। भैया लोग, बहुत मेहनत लाग है ई वीडियो बनावत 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 पसीना पसीना होइ गएन। अगर पसंद आवे तो भैया एक ठो लाइक कइ दियो, और अगर एकर अगला पार्ट देखे के होए तो कमेंट में जरूर बताओ, और चैनल सब्सक्राइब कइ लियो ताकि आपका एकर अगला पार्ट देखे के मिले।